सिलेंडर ना बा, गैस फुल भरी बा। कहाँ बैठे हो? पीछे आओ। हाँ। तो बड़ा झांक मारत बा हो। कौन गैस है भाई? सरदार, सरदार। का बा सरदार? साले को पेड़ में बांध दो। ठीक है सरदार, बांधो पेड़ में इसको। चुप! साले लेके बांधा है पेड़ में, साले मस्ती आ रही तुमको? मेरा नाम है डाकू घटिया, अच्छे अच्छे को खड़ी कर देता हूँ खटिया। सरदार जी, मैं लाऊंगा बांस की पटिया। मैं बना दूंगा उसका खटिया। बहुत बढ़िया बेटा, बहुत बढ़िया। काली, तुम जाओ लेके आओ पानी। ठीक है सरदार, हम जा रहे हैं। बहुत प्यास लगी है। ठीक है। जाओ सरदार के लिए पानी लेके आओ बेटा। मैं पूछ रहा हूँ जो जो, उसको बता दे, नहीं तो वरना ऐसा मौत मारूंगा ना कि तुमको कोई बचा नहीं पाएगा। किसके किसके यहाँ सिलेंडर है, बताओ फटाफट। जा सरदार, हमरे हियाँ खुदे चूल्हा बरत बाय, गैसी कहूँ मिलती नहीं ना, हम बहुत बहुत परेशान कइ रहे हैं। सरदार, एकरे हियाँ लकड़ी के चूल्हा बरता है। जा यार, ऐसा आदमी हम पकड़ लिए हैं कि बोल रहा है हमारे यहाँ गैस सिलेंडर नहीं है, हमारे यहाँ चूल्हा पे खाना बनता है। हाँ सरदार, कह तो रहा है चूल्हे पे खाना बन रहा है। तो क्या किया जाए इसको? अब क्या किया जाए सरदार, ये झूठ बोल रहा है, ये सही नहीं बता रहा है। हम पूछ रहे हैं सच्चाई बात, जो उसको बताओ, नहीं तो तुमको इतना मार मारेंगे ना कि तुम्हारा धोबिया कोई नहीं पहचान पाएगा। चाहे मार मार जान ले लिया, हमें ना पता है सरदार। सरदार, पानी। ये साले पानी लेके कहाँ से आया? सरदार, बहुत दूर दूर हेर के आन, नलका कहूँ ना मिले तो हम कहन लो यही नलवे मा से पनिया भर ली। जा साले, मेरा माथा खराब कर दिया तू, दिमाग खराब कर दिया। चलो गाँव में डाका डालने, इसको बंधा रहने दो। कहाँ दाग दी? दागो मत इसको, इसको इसी में बंधे रहने दो, इसी में मरने दो। चलो गाँव में डाका डालने। चलो ठीक है सरदार, चलो। चलो। हमें लागत डाकू घटिया आइगा है का? कहाँ गया साला? हमें लगता साहब यही घर में हला बा। हेलो। हल जाओ घर में। दो लोग उधर जाओ और दो लोग मेरे पीछे हो। ठीक है सरदार। ऊपर तो नहीं आया है, चलो नीचे चलते हैं। कोई मिला? नहीं मिला सरदार। रानू चड्ढी कहाँ गया? जी सरदार। आ जाओ। जी सरदार। ढूंढो यहीं पर। सरदार, क्या मिल गया? सरदार, मिल गया। सरदार, मिल गया। चलो, इसको बाहर निकालो पहले। सरदार, आतंकवादी लग रहा है। तोरे यहाँ गैस सिलेंडर है कि नहीं? गैस एजेंसी से आवा है का? हमारा नाम है डाकू घटिया, अच्छे अच्छों की खड़ी करता हूँ खटिया। समझ में आइगा? अच्छा, हाँ, समझ में आइगा। बताओ फटाफट। का बताई? गैस सिलेंडर निकाला। सिलेंडर ना बा, गैस फुल भरी बा। कहाँ बैठे हो? पीछे आओ। हाँ। तो बड़ा झांक मारत बा हो। कौन गैस है भाई? सरदार, सरदार। का बा सरदार? ओ सरदार, का भा सरदार? लागत बा सरदार के चक्कर आइगा का? जौन हवा मारिस यार। हाँ, हम जानी परमाणु बम छोड़ दीस। हम पगलाइ गए। कहाँ गवा? सरदार तो भाग गवा सरदार। अब्बे ओका अतना गोली मारित ना कि छर्रा गिनत गिनत भूल जा। तोहरे सब का करत रहा? सरदार, तुमका देखत रहन है। हाँ? चला डाकू, हमरे गाँव जात है ना, अब फोन करके हम पुलिस वाले के बुलाई थे। चला। भूल गया, मोबाइल कहाँ गए? मोबाइल, मोबाइल, हाँ, मिल गए। अरे साहेब, हमरे गाँव में डाकू आइ गए हैं। वो गैस सिलेंडर चोरी करे आवत है। हाँ, हाँ, हमका बांध दे है, पेड़वा में गया है। जल्दी आओ साहेब, हमहू आवत है। हाँ, हाँ। का भैया? डाकू आया, बताया ना। हे साहब। ये बताओ दादा। हाँ। एक लड़का अभी भाग के आया है, किधर से गया वो? वो हमको पता नहीं है। बताओ नहीं, अभी तुमको दाग देंगे। हमको पता नहीं कहाँ गया। इधर देखो। ठीक है सरदार। हम पूछ रहे हैं सिलेंडर कहाँ पर है? सिलेंडर हम नहीं जानते। सही सही बता दे, नहीं तुमको मार देंगे अभी हम। दो लोग जाके घर में छान मारो। ठीक है सरदार। मिलता है कुछ तो बताना। ठीक सरदार। सरदार, गैस सिलेंडर मिल गया। और ये बोल रहा था सिलेंडर है नहीं ना? बहुत झूठ बोल रहा था ये, गैस सिलेंडर हम पा गए। चलो। चलो सरदार, चलो। साहेब, डाकू घटिया बा, भागत है बा। पुलिस आ रही, पुलिस। गैस सिलेंडर रखो और इसके पीछे छुप जाओ। पकड़ो, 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 चलो, पकड़ो, चलो, चलो, चलो। साहेब, यह सिलेंडर पड़ा है। सिलेंडर यहाँ पर है, इसका मतलब डाकू यहीं कहीं आसपास होंगे। सिलेंडर उठाओ, चलो। तीनों लोग यहाँ आओ, यहाँ आओ। का बा साहब? यहाँ डाकू आए थे, किसी ने देखा है क्या? साहब, हम केहू के देखे ना है। चलो ठीक है, कोई बात नहीं, हम लोग चल रहे हैं। ठीक है। ठीक। ठीक है साहब, नमस्ते। नमस्ते, नमस्कार। मेरा नाम है डाकू घटिया, अच्छे अच्छों को खड़ी करता हूँ खटिया। और साहब का देखा, चूतिया बनाए देन। खटिया खड़ी कइ दिया साहब का हम। हाँ, आओ चला चली। साहेब। हाँ, बोलो। इन तीन जने रहे हैं, हमें लागत बा। तुमको पहले बताना चाहिए ना था, वो तो लोग अभी भाग गए होंगे। वो पेड़ में हमका बांध दे रहे, हमारा दिमाग कुछ कम काम करता है, देखे चिन्हे में पहचान नहीं पाए। अब वो बहुत बड़ा डाकू है, उसको पकड़ना बड़ा मुश्किल है। चलो ठीक है, बाद में देखेंगे, चलो थाने चलते हैं अभी। हमारा वीडियो कैसा लगा? हमारा वीडियो अच्छा लगा हो तो लाइक और सब्सक्राइब करते रहिए और कमेंट में जरूर बताइएगा।